अरे टमाटर ले लो, प्याज ले लो, गोभी ले लो, घिया ले लो, कुंदरू ले लो, आओ आओ, सस्ता में ले लो, सस्ता में। सही में भइया, तोहार सब्जिया तो कुल दुकानदारन से बढ़िया है, सबसे अच्छा तोहार सब्जी है। तनी हमहू बताओ, एकर रेटवा का है? ई अलुआ कैसे है, टमाटर कैसे है, गोभी कैसे है? अरे मलकिन, सब्जिया लियो तो सही, तोहरे लिए हम बहुत कम रेट लगाइब। अरे सब्जी वाले भइया, कहूँ सब्जिया में घाटा सहि के देबो? जितने मोरा खाई उतने में तो देबो, हमरे कथी आपन घाटा थोड़ो लगइबो। अइसन तो होइ नाहीं सकत है कि आपन घाटा सहि के हमें सब्जी सस्ता में दियो। अम्मा, अम्मा, आज गोभी के सब्जी ले लो, हमें गोभी खाए के मन करत है। का लुटाऊ, तोहर बहुत गोभी सब्जी खाए के मन करत है? हमार जवन मन करी तवन लेब कि तोहरे पसंद के लेबा? अरे मलकिन, लड़िकवा के काहे डांटत हू? जब गोभी खाए के मन है लड़िकवा के, तो काहे नहीं ले लेती हू आधा एक किलो? गोभिया के सब्जिया फ्री में देबो का? जौन कहत हो कि लड़िकवा कथी गोभी ले लो, गोभी ले लो, एको किलो दियो तो ले ले लड़िकवा कथी गोभिया के सब्जिया। तू तो झल्लाई जाती हू, हम कौनो गलत बात कहि दिहन का? हम इतने तो कहा हन, जब लड़िकवा खाए के मन है गोभी के सब्जी, तो ले लियो आधा एक किलो। दुनिया के महतारी बाप हैं, लड़िका के पसंद के सब्जी बनावल है, और एक ठो तू हुओ कि लड़िकवा के ठउक के धई लेत हू। अइसन महतारी तो हम पूरे जिंदगी में पहली बार देखे हन कि लड़िकवा कुछ मांगे और ओका ठउक दियो। सुनो, सुनो, लड़िका हमार, हम ओका चाहे बोली चाहे जौन करी, तोहार मूड़ काहे फाटा जात है? सब्जिया दिया के हो तो दिया, नहीं तो हम जाए दूसरे दुकान पे ले आई सब्जिया। तू ही भर एक ठो नाई सब्जी बेचत हो यहाँ, तोहरे अइसन यहाँ बहुत है सब्जी वाले। अम्मा, अम्मा, हमें जब तक 5 रुपया दे दे, जाए समोसा खाए आई, और तू ये सब्जिया ले, हम जाए समोसा खा के आई तहन। का लुटाऊ, तोहार बाप अभिन दिल्ली से कमा के एको रुपया ना दिए हैं, और तू कहत हो, कबो ई ले ले, कबो ऊ ले ले, कहा तो 5 रुपया दे दे, जाई समोसा खाए आई, कहाँ से पैसवा हमरा आई, कहाँ से देई तुहाँ, कैसो कैसो घर खर्ची चलाई तहन। उ तो हम्मे मालूम है ना, कैसे घर खर्ची चलाई तहन। जहिया बड़ा होबो, तब घर खर्ची चलेबो, तब पता चली कि कैसे चलाई जात है। आज के बाद हमरे साथे आयो ना कब्बो, अब बहुत तू हमार जीव कचुआ के धर दिया हो, एकदम से जेरा जार के रख दिया हो। चलो घरा तू, तब तुम्हें बताई था ना। 5 रुपया तो मांगे हैं, जब तू से मांगी ना पैसा, तब तू ऐसा नहीं दे लियो। हले बाबू, हले, हले 5 रुपया, लेकिन रो ना, हले हमरे तरफ से ले लो 5 रुपया। हे सब्जी वाले, आज तू ओका दे दियो 5 रुपया, आ काल का फिर मांगी तब के देई ओका? आ हमरे बेटवा का दतिया बहुत बिगाड़ो ना, समझो कि नहीं समझो? देखो, इतना सुन्नर तहार बेटवा है, एकदम से तावक पिए नियस, तब्बो नहीं दया आवत है तुहें कि 5 रुपया दे दी अपने बेटउआ के। अहि रे हमार दादा, अहि रे हमारी मैया, तू हमरे बेटवा के मजाक उड़ावत हो? करिया है तो तू ओकर मजाक उड़ावत हो? तोहरे से आदमी हम कहूँ देखे नाई, तुहा सब्जी बेचे से मतलब है कि ये करिया गोरहा निहारत हो बैठ के? अरे हम का बताई, तोहरे महतारी धिया के देख के हम खुदे कंफ्यूज हन कि महतारी इतना गोरहा रही और बेटउआ इतना करिया कैसे होई गए। बस ढेर बकवास अब करेउ ना, आपन सब्जी अपने पास रख्यो और हम जाइत हन दूसरे दुकानी सब सब्जी ले लेब। चल रे कलुआ चल, चल दूसरे दुकानी सब्जियाँ ले लेवा जाए। ई सब्जी ना बेचत है यहाँ बैठ के, दुनिया के नौटंकी करत है। नहीं, नहीं अम्मा, यही सब्जियाँ ले लो। अब्बा हमें 5 रुपया मिली खाए कच्ची समोसा। का लुटाऊ, तोहरे ही वजह से हमार इतना बेइज्जती हुअत है। आ तोका समोसा खाए का तो चल हम तोका ले देते हैं, लेकिन ये सब्जियाँ नहीं लेब, चल यहाँ से चल। हाँ, हाँ अम्मा, यहाँ से चल, जल्दी चल यहाँ से, ये टकलवा के शकलियो नहीं अच्छा लागत है अम्मा। हाँ, हाँ, जाओ, दूसरे दुकानी पे जाओ, तब पता चली। हमरे इतना सस्ता पूरे बजरिया में केहू नाई सब्जी दे पाई, समझियो? आग लागे जा तोहरे सब्जियन के, जब तोहरे बोले के तमीज नाई है, तो तुमसे के सब्जी लेई? अब आपन सब्जी अपने पास रखो, हम जाए तन दूसरे दुकान से ले लेब सब्जिया। चल रे कलुआ, चल यहाँ से, चल।